सोचत ही चली प्रधान उरधान हियाँ घूम आई रच के। गौना उना देखी विकास उकास करे हैं कि ना। चली, काढ़ा धइली है बस। चला आओ चली भैया। प्रधान जी, राम राम। राम राम श्यामू। प्रधान जी, हाल चाल ठीक है कि नहीं? हाल चाल ठीक है सब। कैसे आना भा? गौना उना में चली घूम आए। का सुगर होइ गई जौन गाँव घूमे जावे? अरे प्रधान जी, जनता के मांग पूरी करे चल रहा है, गौना में घूम लेवा जाए, पूर कर देवा जाए सबके। सारी मेहरारू चली गई, हाँ, का जौन मांग पूरी करे के हमका चले के पड़ी? अरे प्रधान जी, मांग ना पूरा का, इतना काम बचा बा, कमो करावे का है ना। अरे ओका तो हमहू पता बा कमो कराए के बा, ये कह देवा करा काम पूरा कराए के बा, तू कह देत है मांग पूरा कराए के बा, हमका बियाहे वाली मांग याद आई यार। प्रधान जी बहुत टेंशन रहत यार श्यामू, जानता है। एक मार तोका चेला बनाई, कुछ समझदारी तुहूँ बतउबे, हमहू चलब। हाँ, चला, उ सड़कियो बाकी है, वो देख ले। हाँ, चला बे, दादा के मंगियो पूरी करे के बा यार, सब जने, बहुत जने आज फोन करत रहन यार। हाँ। का करी, बहुत व्यस्त रही जानता प्रधानी में, वैसे जानता तू ही। अच्छा, चला फिर गौना घूम आए। चला, चला। इतना दिन भा प्रधनवा जिताए सारे, हालो चाल ना ले आवत आए घरे। आवा चला, पहिले नहीं लल्लू किहाँ चला जाए हो, देख के आई पहिले। लल्लू सार कहे रहन कि आए हमरे घर टहल रहा। और सब ठीक है लल्लू? हाँ ठीक है, रुका कुर्सिया लेके आते, बैठा। हाँ लावा। ला प्रधान जी बैठा। आ बैठा हो चेला। और लल्लू, कौन परेशानी बात होगा? सब काम ता पूरा भबक जाए बे। अबे ना, हमार घर अबे ना बना बा सही से। अरे यार, तोका तो मिली या कॉलोनी, तात घर बना बा। अंदरवा कमरवा एक ना बना बा। तो वो मिल जाए। लिखावा अपन पूरी परेशानी, कौन परेशानी बा, लिखा, बोला। एक ही कमरा ना बना बा। चला, कमरा भियान बन जाए। पक्का भियान बन जाए ना? हाँ, बन जाए यार। ठीक है। देखा ता, गाँव विकास खातिर हम दुबई चला गए रहे। कहे वहीं विकास पूरा पैसा इकट्ठा करके गाँव जितना विकास होके पूरा विकास हो एकदम बढ़िया गाँव में। हमारे गाँव में विकास है, तो दुबई चला गए रे। अरे यार, विकास खातिर काम पूरा करे खातिर यार, गाँव का होत बा, का ना है। अब तू विकास नाम के लड़किया बतावत ता हमका। हमारे गाँव में रहन है। और कोनो परेशानी नहीं ना? ना। चला ठीक है, आवा चला चला। चला बस। और सौरभ? बैठा प्रधान जी। बैठा तही। बैठा हो चेला। तू तो यार एकदम ऊँट के आन होइ गया है, बैठे न पावत है। अरे प्रधान जी, 5 साल के बाद आया है, अबकी हमार ओका पास करवा देबा। प्रधान जी, अबकी हमार एको काम पूरा ना भवा, अबकी तोका ओटवा ना दे। अरे यार सौरभ, काहे यार ओटवा ना देबे हम? ता काम सब पूरा होए, तू काम बतावा अपन, अपन जौन तोका काम करावे के होए। हमार लैट्रिन पास करवा दा। चला, लैट्रिन भियान तोरे घरे बन जाई। हमार सड़क बनवावे का है। चला, सड़क ता फोर व्हीलर वाली बन जाई पूरी, फोर व्हीलरो पास होई। और बतावा। और तीन ठी कमरा बा घरे के, उहो बनवावे का है। तीन का ले पाँच कमरा बन जाई बस, और कोनो परेशानी नहीं है ना? बा परेशानी। कौन परेशानी बा? हमार बियाह ना होता है। अरे ता बियाह प्रधान जी करेंगे यार, अब गांव विकास वाला काम हो तो बतावा। हाँ, जैसे लैट्रिन, सड़क और ई सब पास करवा देते, हमरे मेहरारू पास करवा दे। चला ठीक है, तो भेटाई एको मेहरारू रोड वोड पे बताए देब कि सौरभ नाम के लड़की है हमरे गांव में, बियाह करे को, चला ठीक है ना? हाँ। चला ठीक है। बढ़िया से रे, ठीक है, कलूटी ना है रे। एकदम कहा जाता है, रसियन लाए दी। और चेला आपके करखिया चले के बा? दादा किहाँ जौन नोटवा दे रहे हैं, उनका बीड़ी उड़ी एक फैक्ट्री ना लगवाया गा। अरे यार दादा, तुम तो भुला गए रे, दादा किहाँ चला यार, अबे कहिए ओटवा दे दिन यार, अबे ना करें प्रधान जी। आओ चली फिर चला। चला ठीक है, चला। अरे प्रधान जी, बहुत तेज लैट्रिन लाग है। देखा ता हियाँ जनता खिलाफ होई गई बाटे, 5 साल हो गए कौनो काम ना करे, तोहरे तो लैट्रिन लाग गया। हमारे लैट्रिन बे ना पास कराया तो जनता के पास करौबे तू। अरे सारी ये गाय देवत कौनो कौन दे ससुर बेवन यार चेला, कम से कम तू 5 साल हमरे साथे घूमत हा, तो ओकर लैट्रिन हर एक सुविधा मिले। ठीक तो लैट्रिन लाग गई रास्ते में, तो हम तो जीतबो न करब, प्रधानियो हो तोरे अच्छा, चला, ठीक अगली बार तो जीत गए रहे, मान लिया। लेकिन प्रधान जी बिना लैट्रिन करे जाब ना। अच्छा, जा, कह का जल्दी जा। सारे मारे यहाँ पे एकदम माठा करे है दिमाग हमार। आहा, रच के राहत मिली है ना तो। आओ चला। रुका प्रधान जी, हथवा धोइ ली, चली। धोइ ला हथवा। रुका प्रधान जी, धोइ ली बस। वाह प्रधान जी, नलको ना बनवाया, अबहीं जाता कॉलोनी पास कराए तौन पे। अरे शांत रहो, शांत, ना तो भाई जनता आई है भाई, इहो एक मांग पूरी करे के पड़े यार। फिर कहाँ धोई? अरे पोछ ले सारे। ठीक बा प्रधान जी, पोछ लेते, तोरे प्रधानी तो ये करे के पड़े। अरे चला सारे, तू तो चेला है, तोका बनाई तबो। दादा उठा, प्रधान जी आए हैं। दादा गोड़ लागी। हट! 5 साल बाद आए आज, छठे साल फिर वोट मांगे आए होबे साले तू। अरे दादा का बताई, हम बहुत परेशान है आजकल। दादा ज्यादा ना परेशान आ तू। अरे का बा दादा, का कौन परेशानी ना पूर भई जो पगला। तू कहे रहा है कि बीड़ी की फैक्ट्री लगवा दे, काहे ना लगवाया? बीड़ी की फैक्ट्री के वही चौराहा पे लगाई, लेकिन हुआँ सब जा जा ईंटा पाथे लागेन, हुआँ सुलगावे लागेन, तो हम का करी? तू भट्ठा बनवाए होबे, बीड़ी फैक्ट्री ना होई वो। अरे यार, नहीं ला रहे चेला, कहे दुबई में बहुत बड़ा बड़ा बीड़ी बनत है, हम कहे लाओ वही चल लगवाए दी वहीं। मतलब दुबई के शेख साहब वाली बीड़ी बंडल लाए रहे। अरे जौन समझा नहीं बताओ, हमका बीड़ी उड़ी के बारे में मालूम ना है ना कुछ। अरे दादा, तोहार कौनो परेशानी हो बतावा, ओका पूरा करी हम। परेशानी बहुत है बेटवा, बियाह ना होता है। बुढ़ाई ना तहार बियाह होए तो हम सब का कर? देखा ता प्रधान बना कीन हमार बियाह ना होत बा, तहार बियाह कैसे कराई हम? तू रड़ुआ प्रधान है का? हाँ, रड़ुआ प्रधान। कौनो परेशानी हो बताओ, ओका तुरंत पूरा करी हम। देखा ता चार जने परेशानी लिख के लाए ही। चला फिर वह लिख ले, परेशानी हमरो है, यानी पास करे वाली। अरे दादा, तू बुढ़ाई दा कौने नाली के पीछे पड़ा है? जवान मनई नाली के पीछे पड़े तो एक ओका मानो जाए। तू तो वह कतो बुढ़ाई दा लाठी लेके चलत रहबे, कतो बैठ लेबे, तात परेशानी दूर हो जाए। इहो सही कहा था। अरे दादा, और कौनो परेशानी बताओ क्या? परेशानी इहो है, कहे रहे ऑर्केस्ट्रा कराओ, कहे रहे तू। हाँ। दो ठी बुढ़िया लाग नचा दे होता, वो ना कराया तू। अरे दादा, तहार जौन जौन परेशानी बा, ओसे हम खुदे परेशान हो जाई। चला ठीक है बेटवा, जाब एक दिन चौराहा पे मऊ दुबई वाला भट्ठो के सिगरेटो पी के चला आओ। चला ठीक है दादा ना, वो सब ठीक है ना? हाँ, वो सब ठीक है। चला, चला, चली। चला प्रधान। चला श्यामू, पूरा गाँव टहल लिया ना। हाँ, हमरो एनर्जी खतम होती है। प्रधानी पहले एक ठे पियाए रहा प्रधान। का पीब्या? चला तोका आम के जूस पियाई दी। ई तो लड़किया पियत हैं, बाल्टी बल्टी पियावा हमका, चला। अरे यार चेला, तू तो दो कदम मऊ से आगे निकला। अब का करी, बंटी बबली पिए ताकत आवत है, तबे तो गाँव भे पूरा घूमब। सही कहा, चला तोका बंटी बबली हम पियाऊ। प्रधान जी बहुत तगड़ी वाली पिया दे है, चढ़ गई बा बहुत तेज। अरे इतना का करे पी ले है, जितना चढ़ गई तोरे ससुरू। अरे तो करे आधी पिया, आधी कल पी ले। सोचा था प्रधानी अबे पैसा पाई ना दुबई से है यहाँ। हाँ, अब एका सब ठीक बा, हमका चला कतहूँ लेटावा भैया। चला सारे लेटा ना, ता मलकिनिया तोका मरबो करे सारे। प्रधान जी, अब बैठ जाई, लेटू जाबे। चला ही बैठा ही, चाहे जौन करा, तोरे यस चेला मिल जाए, प्रधानी अब की नवे जीतब हम। चला हो चली। जीत गवा, ओके घरे चली, अपन काम पूरा करवाई, जौन कॉलोनी लेके चला गया है ना, वोट ले आवत नहीं सहुरे से। आज अब की वोटवा दे? का सौरभ भाई? हाँ भाई। चला प्रधान खिया ता, कमरा ना फूक रहे हैं। अरे यार, ये बतलिए के करत रहे। आओ चला तो, चला ता, चला। प्रधान जी, हमारे को काम पूरा ना करवाए, लिख के चला आया लेके। अरे बस तोरे सबके कमोई लिखत रहे हम कि उनके काम पूरा करे के बा, लल्लू के, सौरभ के, तोरे दू जने के काम पूरा करे के बा। हाँ, 5 साल देखत है, 5 साल लई वोट चला जाता, फिर करवते ना है। अरे यार, तू तो गजब बोलता है यार, 5 साल, 5 साल अबे प्रधानी लड़बे पता लागे कैसे होत प्रधानी। देखा था पूरा काम तब सब लिखत है, देखा जा। बिहान देखा, बिहान का आज भाई संझा से काम शुरू हुई है, पाँच लेबर भेजब हम अपने तरफ से। ठीक है, देखी थे। ना, ठीक बा ना? हाँ, हाँ। चला। प्रधान जी, अगर संझा ले काम न भा, तो प्रधानी में तू चल न पउबा। अरे, हम न चल पाउब ना, तो गांधी जी चलिए तो। ला, गांधी जी चलिए तो। ला, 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 जा। काम का तेल ले, हमरे पूरा गाँव में काम पड़ा बा। का हमरे पड़ा है? अरे ठीक है, तो एक ही प्रधान का का करे? प्रधान जी जिंदाबाद। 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 लल्लू सौरभ, हियाँ आवा तो। का बा? केस प्रधान जी के नारा लगावत हा तू से? हमका सबको गांधी जी मिल गए हैं। प्रधान जी बहुत मस्त आदमी हैं। हमारा गाँव प्रधान नहीं रही हैं अब। हाँ, नहीं रही हैं। प्रधान जी जिंदाबाद। जिंदाबाद। हेलो दोस्तों, हमारा वीडियो पसंद आया है तो प्लीज हमारे चैनल को सब्सक्राइब करें और लाइक भी।